ए मिस्त्री, ए मिस्त्री, हुआँ ठेकेदार आइए। का कही ठेकेदार बे? तो अपन काम कर, ठेकेदार का बजे? हाँ मिस्त्री। जय राम ठेकेदार। जय राम, जय राम, जय राम। का हाल है? सब ठीक है ठेकेदार। यार, बहुत यार शिकायत सुनता ही। का बा ठेकेदार? अरे यार, तोहार लेबर तोसे खुश नाहीं है। और काम कितना, काम पहुँचाया कहाँ तक? पहले ई बतावा हमका। हाँ। तू आज मेहरारू से झगड़ा कइ के आया का यार? देखा यार, रोज तो नाहीं बोलत रहे। वाली बात जिन करा, काम की बात करा, हम काम देख ले यार, तू आज कै दिन होइगे काम करत एका? होइ गए साहेब, आज 4-5 दिन तो होइ गए लमसम। तो ऐसे यार काम होए, एक दिन काम 4-5 दिन में करबे तू, काम करा तू। का करी साहेब? तू भाई अब बंद करा काम साम, हम लेबर दे देते छुट्टी, हम आपन मिस्त्री लिया लेब दूसर, तू आपन उठावा कन्नी पर निकला हियाँ से। आया हिसाब के बात आए, 2-3 दिन में हिसाब करब, लाई जाया। फोन करके बुला लेब जा। चला ठीक है। भाई ऐसे काम ना करवाउब हम। हम करबो न करब कमवा ये तो। अरे, आदमी के फायदे न होत, का करा ये काम कराओ। चल निकला। जाओ लेबर दूसरे हाथ गोड़ धोवा, जा, जा घरे। का हो भाई, मिस्त्री को हटवाई दिया, बहुत सही जुगाड़ करे हैं। सही है ना? सही है। हम यही मारे ठेकेदारवा का उते मान बताए दे, रस्तों समझाए दे कि सार मिस्त्रीवा जगह चोर है, 2 दिन काम सार 4 दिन में करत है। तब यार दिहड़िये कैसन हुआ अपन? दिहड़िये के टेंशन जिन ले यार, दिहड़िये हम बाटी ना यार, लेबर के ना हटाए हैं, मिस्त्री के हटाए हैं, मिस्त्री कल नया लइ आवा जाए हम तो। तब ठीक है यार। सुरजा बाबू कहत रहा कि सार 700 रुपये लेते, उ कहा 600 में काम कर देते। तब ठीक है यार। ठीक बा ना? ठीक, ठीक, ठीक। हाँ। का मिस्त्री? केस करने बस गए करे यहाँ बहुत सही नाहीं करे यहाँ, जान ले। का भा मिस्त्री? तब तू करे काम बताओ तो कहा। कमवा से निकाल देहन का ठेकेदार? नहीं, नहीं, तू अपना बहुत दिमागदार लगावत है ना, अब तोका हम काम खतम करे नहीं दीब, जान ले। ठीक है मिस्त्री, बहुत अच्छा विचार काम एक निकल गया। यार जगह चोर मिस्त्री है, कहीं नहीं मिस्त्री से हम दूसर लइ जाओ। तब यार जब कमवइ बंद होइ गया, का करे फिर इधर सीमेंट लइ जाओ। चल।